रखा, हम पंचे हुआँ नाई थे, लइ जाए जल्दी हॉस्पिटल से हमका पंचन के घरे लइ चले, सबका ओनात होई बढ़िया टोला मोहल्ला मइहाँ। हाँ, वो छोटकी, ओनात तो हाबे करी सबकऊ, सबकऊ ओनात होई। कहा अपनी बूढ़ा आ गई हुए अपने जौन है बहिनी खिया से। ए मंझिलई जिज्जी, हम त सोचित रहन कहूँ असना हुए, का कहत है, डागडर हमका जौन है कि नर्सई रही ना, नर्सई, हमरे जौन उ वाले कमरा में डिलीवरी हुए खातिर भेजिन, त हम सोचित रहन कहूँ असना हुए कि जौन है कि ऑपरेशन कर दिए, मगर चलो नॉर्मल होई गए, बहुत अच्छी बात है भाई, नॉर्मल चाहित रहन। अरे असक असक कर दिया है ऑपरेशन। हम पंचे क पहिलेन कहे रहन कि हमका नॉर्मल डिलीवरी चाही और ऑपरेशन ना करियो। आ बड़काई जिज्जू कहि दिहिन ना है कि हमरे दोनों देवरानिन के जौने के ऑपरेशन ना करियो, नॉर्मल डिलीवरी चाही। तई खातिर नॉर्मल करिन, 3 दिन के बाद ही भवा, लेकिन नॉर्मल भवा ठीक, काम धंधा में बाद में कौनो परेशानी ना परी आपन। अरे छोटकी देखो, कई भी टुकुर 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 बड़े स्टाइल से देखत है बउआ, देखो। अरे हाँ बड़काई जिज्जी, हमरा तो देखे में हँसी छूटत, जैसे देखो आज पैदा भए सब कुछ जानत ही मारी, देखो कैसे मार टुकुर टुकुर निहारत ही। अरे ई देखो बड़काई जिज्जी, हमरी आ गई जौने कौन औला रहा। ओ ले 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 ले, लाला ही देखा कई भी टुकुर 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 निहारत, जैसे सब कुछ दुनिया संसारी जानत ही, जैसे दादा। अरे बड़काई जिज्जी, वो है तो हमहू कहित रहेन। सही बड़काई जिज्जी, एके तो लड़िका जैसे टुकुर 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 जैसे देखो ये का ओरी निहारत है। चल अच्छा देखा, लड्डू वड्डू लान, कहाँ गई नरस? सबका हॉस्पिटल में यहाँ सारे स्टाफ का यहाँ जौन है कि बाँटी दई अपन जौन है, तब फिर जौन है कि लइके चली तुम दुई जन का घर है। अरे बड़काई जिज्जी, बूढ़ा उढ़ा आई कि नहीं आई? अरे बड़काई जिज्जी, हमारे बहिनी वहिनी आई कि नहीं, बोलान न है? अबे कऊ नहीं आवा, ना तो बूढ़ा तिराई परी, ना तो तुम्हार दुई जन का बहिन कऊ नहीं हरे तिराई परा। अरे बड़काई जिज्जी, खबरी कर दिया, कलुआ का बाप का खबरी कर दिया, पिंकीवा का बाप का यहाँ खबरी बताई दिया कि जौन है डिलीवरी निपटी के लइके जा रहे हैं घर है, आ दुई जने आ जाओ, बैठ लियो ट्रेन पे यहाँ, आ काल तक का पहुँच जइहैं अपन। खबर दुई जन के दुल्हन का कर दी ना, टेंशन ना लिया दुई जनी। आवत होइहैं, जब बैठे कोई बैठी है, तब भी हम संभारी त, आ कहू हियाँ तिरावे नहीं बा, बुढ़िया कहत रही काल तक का आ जावे, का पता आज बैठबे करे। ए, ना रो बाबू, ना रो, दूध तो बहिन पियावा काहे, ना रो, ना रो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। घुन घुनवा मंगाई देब, घुनवा मंगाई देब। काहे का, काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। दादा से कहिबे, दादी से कहिबे, दादा से कहिबे, दादी से कहिबे, दादा से कहिबे, दादी से कहिबे, चाचा से बोलेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। चाचा से बोलेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। त भैया बहिनी हमरे सब जनी, हमरे जतने व्यूअर दर्शक हैं, काल सब जने भाई बहुत बहुत आशीर्वाद दिहिन। उनका सब जनन कहिया भैया बहिनी उनका नाम लई लई, और सब जनन कहिया नेवता, हमरे घर में छट्ठी होई, निकासन होई, त सबका आप लोगन का सबका बोलौबे, और लड्डू आप लोग सब जने खा जावे भाई। त एक एक कइती सारे दर्शकन का नाम लई लई भाई, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद भाई, कमेंट प्यारे प्यारे करे के लिए। तो पहला कमेंट है हमारी प्रतिभा माल बहिनी मऊ मधुबन से, लिखिन बड़के जीजी बधाई हो, नाइस वीडियो जीजी। तो प्रतिभा माल बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बीआरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। और हाथ जोड़ के प्रार्थना है कि जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुआ जरूर सब्सक्राइब कर लिए। तो प्रतिभा बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, लड्डू खा जावे, आपका निमंत्रण है, दूधी बालक हमारे घर में हुए हमें, तो आप लोग आ जाए छठी मैया निकासन में, सबका बुलवा जरूर दिया भाई। तो बहुत बहुत धन्यवाद दिल से बहिनी। दूसरा कमेंट लिखिन हमारी शोभा चौधरी बहिनी, लिखिन बड़काई जिज्जी गाना बहुत अच्छा लगती है। शोभा चौधरी, जामनगर, जामनगर। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद शोभा चौधरी बहिनी, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। और बहुत बहुत धन्यवाद बहिनी, आप लोग इतना वीडियो देखत रहा, हमका सपोर्ट करत जाओ सब जनी, शेयर करो इतना भाई। सोहर कैसी लाग जरूर कमेंट करके बताए बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है उषा सिंह बहिनी का, लिखिन बहुत बहुत बधाई हो। तो उषा सिंह बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। चैनल हो कहीं हमरे प्रिय भैया बहिनी दर्शक जौन ना जुड़े हुए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारा सा आप लोग सब लोग कमेंट कर दिन करो। तो उषा सिंह बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अभिषेक भैया का, राजभर, अभिषेक राजभर, लिखिन नहीं रहा, हार्ट का निशान दीन ना। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। और नेक्स्ट कमेंट है मीनू सिंह बहिनी का, लिखिन ना वेरी नाइस। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू सिंह बहिनी। और वीडियो जरूर लाइक कर दियो, प्यारा सा फिर से आप लोग कमेंट कर दियो, बताए आज का वीडियो कैसा लाग और सोहर कैसी लाग। हमरे दोनों लल्लन कहिया भाई बधाई दिया जाओ सब जने। नेक्स्ट कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी का, लिखिन ना है कि जौन है कि एक जनी प्रेग्नेंट है तो बहिनी दो दो जनी प्रेग्नेंट रही दोनों जनी। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, हर वीडियो पर यहाँ कमेंट करे के लिए, प्यार से लाइक कर दियो और चैनल का तो आप सब्सक्राइब करे हम जानित है। और जौन है फिर से प्यार से कमेंट कर दियो, बधाई दियो अपर्णा बहिनी वाजपेयी बहिनी और सब जने लड्डू खा जावे। तो नेक्स्ट कमेंट है हरिओम जायसवाल हमरे भैया का। हरिओम जायसवाल भैया लिखिन है, भगवान अच्छे से ललका दखिनहा को सुंदर सुंदर ललका लड़का दिए देव, हम सब प्रार्थना करते हैं। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद हरिओम जायसवाल भैया, आपकी पूरी टीम, पूरी फैमिली को दिल से धन्यवाद हमारी टीम की तरफ से। और आज बधाई दिया जाओ भाई, आज होई गवा बेबी दोनों जनन के, तो आप लोग लड्डू खा जाओ, सबका निमंत्रण है। नेक्स्ट कमेंट है हमरे अरुण प्रताप धुनिया भीती, वाव लाजवाब लिखिन है। तो भैया अरुण प्रताप भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका वीडियो देखे के लिए, चैनल का सब्सक्राइब दिव्या आरबीएल का जरूर करे रहे। और फिर से प्यारा से कमेंट कर दियो, आज का वीडियो कैसा लगा आप लोग जरूर कमेंट करके बताए भैया हो रहे। नेक्स्ट कमेंट है हमरी शोभा चौधरी बहिनी का, लिखिन ना वेरी नाइस वीडियो। तो आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। सभी भैया बहिनी दर्शकन कहिया बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जैका जैका भैया बहिनी दर्शकन के नाव छूटत हुए, प्लीज हमका क्षमा करे, नेक्स्ट वीडियो में आप लोगन के नाव जरूर दिखावा जाई, नहीं तो वीडियो बहुत लंबी हो जाई। तो सब लोगन से हाथ जोड़ के प्रार्थना है कि प्लीज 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 वीडियो का जरूर लाइक करें, चैनल का दिव्या आरबीएल का जरूर सब्सक्राइब कर लिए और प्यारे प्यारे कमेंट कर दिए और बधाई दिए और सब लोग लड्डू खा जाए हैं। तो बहिनी हमारी सब जनी भाई यही वीडियो के साथ लीन जाए इजाजत। और अब घरे जाके तैयारी कर रहे हैं पंचे सब जने हॉस्पिटल से। और ये लड्डू लान स्टाफ वालन के बांटे के लिए, आप लोगन का लड्डू वड्डू घर में खाओ चले, तो आप लोग हमरे घर में जरूर आ सब लोग लड्डू खाए के लिए। तो बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और जरूर बधाई दिया जाओ, बतावा जाओ आज का वीडियो कैसा लाग जरूर जरूर। और बहुत बहुत दिल से हमारी पूरी यूट्यूब फैमिली का बहुत बहुत दिल से फिर से एक बार बहुत बहुत धन्यवाद।